चला चला बहिनी सिलेंडर भराए लावा, चला चली बहिनी सिलेंडर भराए लावा। बड़ी महंगाई ने जाबो पछड़े तू, बड़ी महंगाई ने जाबो पछड़े तू। सरकार अइसन कांड कीन की गैस सिलेंडर मिलब होइ गवा मुश्किल। चला चला बहिनी सिलेंडर भराए लावा। चला चला बड़की जिज्जी सिलेंडर भराए लावा, नाई तो हमरे जाबे पछड़। चला चली दखिनहा जिज्जी गैस सिलेंडर भराए लावा। चला चली गुठला बहिनी गैस सिलेंडर भराए लावा। चलो ललका दखिनहा, जल्दी जल्दी चलो बहिनी, जल्दी जल्दी, न पछड़ जावा जाई। बड़ी लंबी लाइन लागत है गैस सिलेंडर के हसाइत। गैस सिलेंडर ना, अमृत होइ गवा, अमृत, अमृत का बूंद, इतना लंबा लाइन लागत है। एक तो महंगाई, ऊपर से गैस सिलेंडर नहीं मिलत है। जल्दी जल्दी चलो बहिनी, ने पछड़ जावा जाई, मिलबो नहीं करी गैस सिलेंडर हो। चलो ललका जिज्जी आगे बढ़ो, आगे बढ़ो, बड़की जिज्जी आगे बढ़ो, जल्दी जल्दी चलो। आहो गुठला बहिनी पछड़ो ना, जल्दी जल्दी चलो, ने पछड़ जावा जाई। गैसवा नहीं तो मिली नाई बहिनी। एक तो वैसे इतना महंगाई है, एक तो लकड़ी कंडा का परेशानी है, और जल्दी नाई पहुँचबू ना तो इतना लंबा लाइन है कि दिनों बीत जाई, गैस सिलेंडरो नहीं मिली, और वही घामे में खड़ा रहे के पड़ी। परेशानी, परेशानी बहिनी। का करी भौजी, चलते तो हन तोहरे सबके पिछवे पिछवे तो लागी हन। बड़की जिज्जी के देखो, वनहू धीरे चलत हिन, ललको भौजी धीरे चलत हिन, अपनहू धीरे चलत ही। तो का करी, तोहरे सबके पिछवा हमहू लागे नहीं, बाटलवा भिड़त भिड़त जात है। ऐसे ना हो भिड़त भिड़त बाहर आए जाए बाटलवा। चली तो हन पिछवे तोहरे धीरे धीरे। आ तोहरे बतकही में ना बाझो, जल्दी जल्दी चलो, न पछड़ जाबो ना तब पता चली वही लागे तोहरे सबके। चलो जल्दी जल्दी गैस सिलेंडर भरावे। गैस सिलेंडर में आई महंगाई कि खाना अब चूल्हा पे बनी। गैस सिलेंडर पे आई महंगाई कि खाना अब चूल्हा पे बनी। चूल्हा पे खाना बनी, धुआं तो आँख में लगी। तब का करबो बड़की जिज्जी, चाहे धुआं लागे चाहे जौन लागे, खनवा तो बनौही के पड़ी चाहे जैसे चूल्हवा पे। कि नाय हो दखिनहा जिज्जी, का करा जाई? अब लड़कन बच्चन के कौनो न कौनो विधि से तो जियउही के, चाहे चूल्हा पे बने, चाहे भट्ठी पे बने, चाहे जेपे बने, खनवा तो बनौही के पड़ी चाहे जैसे हमरन के। होई गए सिलेंडर महंगा, होई गए सिलेंडर महंगा, कपारे पे घूमत बाटी, कैसे चली काम हो। चलो दखिनहा, जल्दी जल्दी चलो, आज जब तक सिलेंडर भर नाई जाई तब तक घरे नाई आवा जाई। मर्दन को बस के तो बात है नहीं बहिनी, का करा जाई, अब परेशान तो हमरे मेहरारून के हुए के पड़ी। जल्दी जल्दी चलो, ने बहुत टाइम लग जाई, परेशानी हमरन के झेले के पड़ी बहिनी। चलो चलो जिज्जी, का करा जाई, वो तो बतिये है, मर्दन को तो कोनो टेंशन है नहीं, उन्हें तो खाना मिलता है, पैसा दिए से मतलब है, लियो पैसा लियो, खाना बनाओ चाहे जौन करो। अब परेशानी तो हमरन के है, चाहे जैसे खाना बनाओ देही के है, नाई भर जाई सिलेंडरवा तो उहे हाल होई, हेल का मारा बेल, चलो इधर उधर से लकड़ी लाओ, नाई मिली लकड़ी कंडा तो कि तो चोरी करो इनके उनके कंडा, चोरावा जाई और का होई। सही कहा थी ललका जिज्जी, का करा जाई? आदमिन के कौन टेंशन है? आदमिन के खाना से मतलब है, और का करे के? लड़कन बच्चन के तो हमरन के देखे के, घर गृहस्थी तो हमरन के देखे के। आदमिन के तो खाली बस पैसा भर कमाए के है, पैसा से मतलब है, उन्हें खाना पीना चाही, खाना ना टाइम से मिले तो वो चार बात सुनो। का करा जाई ललका जिज्जी? अब मजा आवा भौजी लोग, बहुत मजा लियत रही तोहरे गैस पे खाना बनाए बनाए के। बहुत अपने मनसेधू लोगन का बहुत रिझावत रही। अब रिझाए, अब टाइम पे ना खाना दे पेबो, ना पानी दे पेबो, चार बात सुनबो तो ऊपर से। भैया लोगन का तो मजा है, अब मजा। अब भौजी लोगन का बड़ा परेशानी। का हो मोटका भौजी, कहाँ जात हियो? भागी भागी सब जनी बाटला ले ले कहाँ जात हियो? गैस वैस नाई मिले वाला है, अब जाओ घरे लौट जाओ वापस। बहुत भीड़ है, बहुत भीड़ है, और बुकिंगे हो जाते तो 45 दिन के बाद मा मिली। अब परेशान ना हो तोहरे, जाओ जाओ, अब मजा लियो गैस बाटला के। अब चूल्हा पे खाना बनाओ, लकड़ी कंडा लगाए के, अब मजा लियो। अरे का भैया, ई का कहत हो तू? बाटलवे नहीं मिलत है, अभी तक तो रहा 45 दिन में मिलत रहा, ई ना तुमरे बुकिंग करे रहन, जावा जात है 45 दिन के बाद, और तू कहत हो कि बाटलवे नहीं मिली, तो अब का हुई भैया? मर्दन से तो कोनो मतलबे नहीं है, हमरे इनके परेशानी रही ना ते हमरे मूड़े पे लाद के लेके जावा जात रहा। अब मिले चाहे ना मिले, जाई थन तो भरा के तो लेके अइबे करा जाई। अरे भौजी, अब उ जमाना चला गवा कि तुरंत जाओ तुरंत मिल जाई। परेशान हो जाबो दिना भर ही में। जाओ जाओ घरे सब लोग जाओ। अब बाद में 45 दिन के बाद मा अपन गैस बाटला भरा, तब तक जाओ चूल्हा चौकी की व्यवस्था करो, लकड़ी कंडे की व्यवस्था करो। और कंडा वंडा लगाए के, लकड़ी उकड़ी लगाए के खाना बनाओ बस, और कुछ ना। बाटला वाटला मिले वाला नाई है, परेशान होबो सब लोग जाए के वहीं दिन भर। चलो ठीक है भैया, जब कहते हो कि नाई मिली तो तोहरे बतिया मान लीथन। चल ले चल ललकी दखनहिया, चल घरे चल जावा जाए। अब बाटला वाटला नाई मिली तो 45 दिन के बाद देखा जाई का होई का नाई होई। ठीक है जीजी, जब भैया कहत है कि नाई मिली तो इन्हीं बतिया मान लिहा जाए और का करा जाए। चलो अब घर ही चलो, लकड़ी कंडा के व्यवस्था करा जाए कुछ, केहू के इधर उधर देखा जाए, चोरावा रावा जाए लकड़ी कंडा। कि नाई हो दखिनहा जीजी? हाँ हो ललका, चलो का करे ही जाई अब, जब नाई मिली बाटला तो परेशान हुए कौन फायदा जाए के वहीं परेशान हुए के दिन भर बैठी रहो। चलो चलो चलो, घरे ही लौट चला जाए। हाँ तो भैया, का हो मोटका, ललका, दखिनहा भौजी, बहुत चिल्ला चिल्ला कहत रहे कि बाटला भरा के लाई, बाटला भरा के लाई, का भा? चलो लकड़ी कंडा के व्यवस्था करो और खाना चूल्हा पे पकाओ और आराम से खाओ। ऐसे बढ़िया बढ़िया वीडियो बनावा करबा, आपका मनोरंजन करती। आप लोग हमारा वीडियो ज्यादा से ज्यादा देखो और कैसन लाग हमें कमेंट करके बतायो। राधे राधे दोस्तों।